पांड़े जी, तू महिला पुरुष मा भेदो करब भूल गयो, यतना ठरकी होइ गयो तू, यतना घटिया होइ गयो। पूरा नाक कटाक धइ दियो पूरे गांव भर के सामने, पूरा गांव इकट्ठा रहा, तुहें यस करे के चाही यार। कुछ तो सूझबूझ तुहें रखही के चाही, तोहार यतना उमर होइ गा है। नाई काका, यमहा तनी भर हमार गलती नाई है। उ यतना फादिल मेकअप किए रहा कि वमहा पता ही नाई लागत रहा कि उ के हुए। तनिको अंतर जनातइ नाई रहा काका। अब का बताई जाई काका, जब हमसे गलती होइ गए रहा तो यह मियर मारे पीटे के चाही वह सबका। मारिन कूटि डारिन हम्मे, मने बताओ, यह मियर के मार दीन हम्मे, मने हमार कौन गलतिये रहा, हम खाली हथवइ तो पकड़े रहेन। कबो कबो तू गजबे बतुआए लागत हो चौबे, मने तुहें का जरूरी पड़ी रही नचनिया पदनियन के हाथ पकड़े बिना, ओकरे साथे छेड़खानी करे के? भीड़ भड़क्का रही वहाँ, हजारों मनई रहे, पूरे गांव के मनई रहे, तुहें स्टेजवा पर चढ़ के हथवा पकड़े बिना कवन जरूरी रहा? कहूँ आड़े अंते के बात होत तो यह सोचा जात तनी हंसी मस्करई कई लीन ना। अब तू हुआँ स्टेजवे पर चढ़ के हाथ पकड़ लियो तो तुहार वहाँ पब्लिक लोग पूजा करिहैं? काका, हमें पब्लिक नाय मारिसी, पब्लिक तो हाथो नाय लगाए पाइसी। पब्लिक लोग तो खाली चप्पल जूता बहाए के रह गए काका। वह नचनिया हवे 12-13 मिला रहे, वनरे खोबे मारिन ही हम्मे। तकलीफ तो यह बात का है काका, हम्मे जब वह नचनिया हवे कुल हम्मे मारत रहे तो केउ गौवा भर छोड़ावे नाय आइनी। यह मेर के चाही काका, मने गांव गिराव के मनई ऐसे हुअत है कि कहूँ केउ बाज जाए तेका छोड़ावे ना आवो। चौबे बाऊ, यस है, वन्ने सबका काव चाही, काव नाय चाही, ई बाद के बतकही हुए। पहिले तो तू ई बताओ, तू काव सोच के उ नचनियावा का हथवा पकड़ेव, आय? तू बौरान उरान हो, पढ़ा लिखा मनई हो, दाना दरीना आदमी हो, तोरे मेहरारू लड़के हैं। यस तुहें नाय काबू रहा कि दौड़ के तू नचनियावा के चढ़ बैठ्यो। काहे तू नचनिया पदनिया के हाथ पकड़े गयो? अब काका, तू तो जनते हो हम नौटंकी नाच देखे के केतना बड़ा शौकीन आदमी हन। खाली पता भर हम्मे लाग जाए कि कौने गांव मा नौटंकी नाच हुअत है, वह गांव मा हम 1 घंटा पहिले पहुँच जाबे, चाहे जौने जुगाड़ लगाए के। और हर नाच महियन हम 2-4 हजार रुपया, 10,000 रुपया उड़ाइत हन, जरूरे उड़ाइत हन। और कल्हियो 4-6 हजार रुपया उड़ायन। अब उ जब नचनियावा दौड़ दौड़ हमरे लगा आवे तो हम्मे तनी अपने जियरा का शांति महसूस भय। तब तो हम चढ़ गेन काका स्टेजवा पर, जबरदस्ती तोरे बतुआत हो। देखो काका, हमरे अलंग से जो बोले को हुए तो बोलो, नहीं तो जवन हमरे ऊपर मारपीट परा है, वका हम बर्दाश्त कइ लेब। बिना मतलब के तोहरे सब नौटंकी ना बतुआओ। और कानून हम्मे ना बताओ, हम्मे कानून से बड़ा नफरत है। भाग जाओ तोहरे सब हियाँ से, भाग जाओ, हम्मे कानून ना बताओ। अच्छा चौबे जी, एक बात बताओ, बुरा ना मानो तो बताई दो, हम एक बात सुने हन कि उ नचनिया हवे तोहरे सथवा मरबे नाय किहिनी, बहुत कुछ किहिन ही। ई सही बात हुए चौबे जी? झूठ ना बोलो, साफ साफ बतायो एकदम, बुरा ना मानो तो। नाही काका, उ नचनिया हवे भर नाय कुछ किहिनी, उ जौने क हथवा हम पकड़े रहेन, उ बड़ा हरामी रहा। उ जौने लौंडवा के काका हथवा पकड़े रहेन, उ सार बड़ा जंगरइत रहा। अब तू तो जनते हो काका, यक्के जीव का जब दुई लागे तो जान ल्यो दयू लाग गए। अब वह तो काका 10-12 मिला रहे, अब उन्हें हम्मे घेर लीन, हम हिल नहीं पायन काका। अब का बताई देई काका, ई जान ल्यो काका, ई हमार जतने बेइज्जती भय है, हमार जतने जलालत भय है, यकर बदला तोहरे दूनो जन का लेक है। बताए देइत बाय काका लोग, सुन ल्यो, यतना बेइज्जती हम बर्दाश्त नाय कर पाइब, यकर बदला तोहरे सबका लेक है। अब यस है चौबे जी कि यह हाल मा तू अब्बे घरा जब पहुँचबो और तोहरे मलकिन कहूँ तुहें देख लिहिन, तो अब्बे उहैं बेलना लइके तुहें दुई चार बाजी हेंगइहैं, पहिले वनसे बचे के उपाय ढूंढो तू। बदला वदला तो बाद मा सोचा जाए यार, तू समझते ना हो कौनो बात यार चौबे जी। अरे हाँ हो चौबे, या पहा तो तू ध्यान ही नाहीं दियत हो। एक काम करो चौबे, तू यहाँ से घरे ना जाओ, यहाँ से सोझे चला जाओ तू सिद्धार्थनगर जिला पहियन, और वहीं बढ़िया कौनो मेंस पार्लर मा जाए के आपन ई जौन चोट चपेट लाग है, यका कुल डेंटिंग पेंटिंग कराई ल्यो पूरा, जौन फूटा फाटा है, एका टचअप पेचअप कराई ल्यो। ई चोट चपेट पूरा गायब कराए के तब तू घरे जायो। नहीं, बहुत भारी बात होइ जाई, यका बताए दीत हन चौबे, नहीं बाद में ना कहो हमसे, नहीं तोहरे दुलहिन तुहें यतना और कूट दिहैं कि तू उठे लायक नाई बचबो चौबे बाबू। हाँ काका, तू एक बात तो बड़ा सही बताए हम्मे। हम जाइत हन यही लागे जिलवा पहियन, आपन ई रंग रोगन कुल सही कराई लेबे, टचअप पेचअप कराई लेबे, तब घरे लौटब। दवाई दुआ कराए के तब लौट के हम तब आपसे मिलित हन। ई जान लियो काका कि आज रात बीते के नाई चाही। उ नचनियावे के हाथ गोड़ आज हम काका तूर देबे राते मा, चाहे वका खत्ती हम्मे जेल काटे के परी। अरे नाही चौबे जी, ई जेल फांसी डामर के जुगाड़ ना करो। जवन वह तोहरे साथे कीन ही, तौन तू उनके साथे कइ डारो, बात होइ जाए बरोबर। और जेल वेल के सपना ना देखो बाबू। एकरे आगे पीछे और बेसी ना सोचो भैया, नहीं तो ज्यादा रुपया खर्च होइ जाई। हाँ, हाँ, काका, अब यह तू बढ़िया बात कहे, और यही के नाते तो तुहें काका हम इतना मुहाइत हन। तू घरे पहुँचो काका, हम फटाक से रेडी होइके वहाँ से आइत हन और तुरंते उनके घरे चलित हन हम। काम के बात सुनते ही तोरे मन मा लड्डू फूट गए चौबे जी, तू गजब के मनई हो यार। ठीक है, ठीक है, जाओ जल्दी फटाक से रेडी होइके आओ तब। चौबे जी, तू जाओ, विलंब ना करो, जाओ जल्दी से फटाक से रेडी होइके आओ, और आजे कुल मर मामला होई जाए, अभी ताजा ताजा मामला है, बाद में ठंडाई जाई तो कौनो बात ना होई। जाओ तू फटाक से रेडी होइके आओ। आज के रात बीत जाई, बस बिहान होई जाई, बस भुलाई जाबो, नहीं तो जाओ फटाक से रेडी होइके आओ। आज चलो उनका कसर निकाल दिया जात है नचनियाऊ के।